ये उजागिर का अम्मा, उजागिर का अम्मा हो। यह देखो चिल्लाने, का हुआ हो? अरे, ई तू नाई मानियो? काव नाई मानन, काव नाई मानन? अरे, वहाँ कुल बनावत बाटी और तू चली आयु यहाँ लगे बनावे। तनिक तनिक बात का बतंगड़ बनाई के तनिक घरी में रिसियाई जात हियो। अरे, तो बनावत ही तो खाए, केउ रोके है का? हमार मन रहा तो हम आपन बनाए लिहन अलगे। तो आखिर कवन बात बगदी का जौन तू चली आयु अलगे बनावे लाग्यू? मनिया दुई दुई गैस सिलेंडर हमरे भराई का धरा है और तू चूल्ही पर बनावत हियो अंगना में बैठी। तो का करी, तोहरे दुई दुई गैस सिलेंडर भरा के धरा, हम करती नाई है। आ नाई है। आखिर कवन बात बिगड़ गए कि तू चली आयु अलगे बनावे लागी, वन्हन वहाँ बनावत ही? पूछी थे तो वन्हनो नाई कुछ बतावत ही। का बताइए, केउ जनी बतावे लायक मुँह है? अरे हम कल्हिया कहे नी, कल्हिया सूती रहन, तो बड़को भाई हमार हाथ गोड़ दबावे। तो हम यह इतना कहन कि हमार मोट मोट रोटी और भरुआ का मरचा अचारे खटाई से खाए के मन कहत बाय। और चूल्ही पर की रोटी भरुआ मरचा से अचारे अचारे से खा तो बड़ा नीक लागत है। अरे यह इतना बतिया कहन, तौन एकर निमकी का महतरिया, अरे बड़की पतोहिया तोहार, का कहा थी, "या मम्मी, जब गैस बा तो कौन जरूरी है चूल्ह बार के रोटी बनावे का, वही गैसवे पे मोट मोट रोटी बना डारब, खा लिहो अचारे खटाई से।" बुझा रहो लुआग, जान परत हमरे हाथ गोड़ नाई है। अरे दादा, अबहीं हमार हाथ गोड़ चलत बा तभी दशा है हो। और जहिया हाथ पैर नाई चली और तहिया जो कुछ खाए के मन कही दी तो यन्हन ऐसे करिहैं। अरे तो कौनो मनमा तिराकानी नाई है, वैसे कह दी होई कि ये मम्मी गैसवे पे बना डारी मोट मोट रोटिया अचरवा खटैया से खाए के मन है आपका तो खाई लियो। कोने ओथुआ के नाते थोड़ो ना कही होई। अरे दादा, अरे दादा, तू बहुत जानत है। अरे बुढ़उआ, तोहरे या ससुरी। अरे नाई जानते, हमारा कहे होई कि चूल्हिया पे बनाई तो हमरे धुआं लागी, आँच लागी, लपट लागी, और कहे। हे बाबा, अब्बा हमहू का आजी दीहे रोटिया, तुहू खा लियो। हे आजी, थोरे के पिसाने के चिरई बनाई दियो। चुप रहो रे, चुपाई मार के खड़ी रह जा, अपने महतारी से चिरई उरई बनवा। एक रोज चिरई बनाई दिए रहन, मन पर का पाई गई। का बनावत ही हो? हे, हे, हे पुनवासी पप्पा, अरे का बनावत ही उनके लोग? आ का जानी, हम देखा गए रहन, एक मिली साग वाग काटत ही बा, एक मिली कुछ और करत ही। हमरे घरिया तो जौन मेर तमाशा भय बा कि काव कही, मने दुई परिवारिया मा हरदम टिन्न फुन्न हुअल करत ह, देखो ई करकच कहाँ बिसाई। अरे तो हम का करी, करकच ही पतवाला हो तो करकच नाई होई। अरे जान बूझ का करकच कुल करत ही। वन्हन करकच ही, करकच करिहैं। मने भला भा हमार कौन बजा बा? यह इतना कहन कि मने पिसना सान के मोट मोट रोटी चूल्ही पर बनाई के, ओकरे बाद भरुआ का मरचा का बुकनी और तेलहा अचारे का मसाला, यह कुल हमरे बड़ा अच्छा लागत है मोट रोटी से, और बड़ा मन है, न हुआ बिहान बना डारो बड़काओ। तोन भला भई इतना कहन तोन कहती कि गैसे पर बना डारे मम्मी, मोट रोटी से तो मतलब है। एकर मतलब बुझरो लोग के नाई मन है। अरे तो अचरवा खटैया तो वन्हने के घर के हुए, ओसे खाबू तो नाई तुहा कोनो ऊ है, अउ अलगे बनावत आई तू हयू। मनिया बताओ जे सुनी ते काव कही, दुई दुई पतुआ के रहते हमरे तू चूल्ही पर खाना बनावे बैठी हयू। पुण्यवासी क माई, तहार डरामा हम्मे नीक नाई लागत। ओह, अरे बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ, तू तो सोचल नीक नीक पतुहन के हाथे का बना बनावा खाए को मिला। तू यही निहाल रहत हौ। हम नाई निहाल रहे खाए। एक दाई जौन कह दियो का बात नाई मनती केउ जनी। हम नाई समझी था, जब यहू से ज्यादा बुढ़ौती आई, एकदम से चल फिर नाई पैबू, तब तो पतोहिया कामे अइहैं, तब जौन बनाई के दे दिहैं तौन खाई लेबू मजबूरी मा। अरे अभी हाथ पैर चलत बा तौन तो दियते ही नाही बात दुआदत ही कि गैस बन जा मम्मी मोट रोटी, तो बुढ़ौती में कौन दशा करिहैं, ऊपर वाले जाने। अब पुण्यवासी का पप्पा एक बात कान खोल के सुन लियो, अचारे खटाई का ताना हमसे तू ना मारियाओ कि उन्हन के घरा का अचरवा खटैया खात ही, नहीं बहाई देब जार जूर फूट फाट जाई। हमरो भौजाई लोग अचार खटाई दियत रही, लेकिन तो हम यह कहन कि रहाई दियो बड़को की हंसाए बाय, का होई झउआ भर। कोनो जरूरी ना है वनी लोग के नैहरवा से आवत त चीखत पाई था, हाँ। आजी आवत ही तब्बा झगड़ा हुआ था, नाई तो नाई हुआ। काहे रे, हम नाई रहनी, मामा के यहाँ चली गए रहन, तो उतना ही होत रहा झगड़वा। नहीं आजी, कुछ नहीं होत रहा, सभे बहुत खुश रहे। आजी बाबा रोजे नीक नीक बनवाए के खात रहे हलवा वलवा। हे पुण्यवासी दादा, अच्छा ई बताओ कि तू हमरे वर खाबो कि वन्हन के वर? हम बाऊ, हमरे जब भूख लाग जाई, जहाँ मन कही वहीं खाई लियब। काहे हो, तू बाँट लिहू का? अब रोजे तू अलगे बनैबू का हो? अरे तू बड़ा होशियार हो, रोजे तू अलगे बनैबू। मने मन खुश होबो कि किचकिल निकरत है बुढ़िया के नीक बनावत ही चूल्ही। इतनी बौरही नाई बाटी कि रोजे बनाई। अरे हई रोटिया ना तहार जरत है ना बरत है, वैसे कैसे धरा है तउआ? एका के खाई हो? ई तो जैसे चैला होई गए और गोल बेललो नाई है। हे, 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 तू खड़ा होई के हमार गुन निहारत हौ? मने तू नाई जानते जवानी पहिया इतना सुंदर गोल गोल रोटी बनावत रहन, सिपहिया रोटी, धमकौआ रोटी, फूल है। मने हमार आदत तो छुट गया, कस बनी? के खाई वका, तू खाबो और के, की तो कुकुरक दई दिया। बताओ बाऊ, हमार इज्जत कुकरे इतना है कि तो कुकुर खाई कि तो हम। अच्छा भाग जाओ, ऐसे खाए क होए तो चुपाई मार के एक लोटा पानी ले आओ, खाई लियो, और नाहीं तो हमरे मोट मोट रोटी गरमई नीक लागत है अचारे खटाई से। या बाबा, जाओ पनिया हाली से लइ आओ, अब आजी के सथवा खाई लियो। हमहू खियबू आजी? चुप रहू रे, खाई लिए। अच्छा जाइत है, लइ आइत है पानी, दुई रोटी खाई ली तोहरे साथे, नाहीं तू बाद मा रहे नाहीं देबू कि गरहे पतुहन के वर वन्हन के हाथे का खाइन है नीक नीक। उनसे कलिनिया लोग से कौनो कौनो बात हमार न किहो कि वो अलगे बनावत ही, काव खात ही, काव नाहीं। बनावे दियो हरामजादो लोग का। अरे तहार करकच करे का आदत है। देखा तो भैया लोग, मने हमार कहूँ गलती हो तो कहो, केकर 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 सासू बनावत होई अलगे चूल्ही पर बुढ़ौती में खाना? अरे भैया, ये इतना कहे नी कि मोटी रोटी हमरे अचार खटाई से बड़ा नीक लागत है, ना हो बिहान चुलिया बना डारो। अरे तो निमकी का महतरिया, अरे ये बड़की बड़की कहत बा, ये मम्मी, अरे गैसवे पे बना डारी मोट मोट रोटी, अचार खटाई से खाई लियो। सब जने वीडियो देखत होबो तो हमार बेजाय देत होबो कि बुढ़िया बड़ी रद्दी बाय। दे तो नाई, का करी? हे सुनत ही हो, पल्लर का माई आवत ही। लियो ले भाई ना राख, अब ठंडाई जाई रोटी, उन्हों कहीं लागे फाड़ी परे के रहा। भला भाई ऐसन करो, तू जाए के उनके आगे खड़ा होई जाओ। अब तुहा देखिए तो पूछिए ही कि पुनवासी माई है, तो तू कह दियो कि वो नहात ही। अच्छा ठीक है, ठीक है, जाई था कह दियो। पहिले नाई बहाना मारे पावत रहे, आ रहे सलाह लेवे। अपने मन से तो ई बुढ़वा टुढ़वा कोनो बात डीले नाई कर पावत, हम कुल डील करी।